बहिनी, बहुतै नरम नरम मुरई के पाता लाग है, आ बड़ी नरम नरम सरसों लाग है। लाव, खोट लेई थोरे सरसों और थोरे मुरई के पाता, तब लइ जाई लिच्छे बनाए ढारी। अरे, बड़ा नीक लागत है। अरे बहिनी, हमार बूढ़ा बनावत ही सरसोईया के सगवा। अरे, अतना नीक बनावत ही, अतना नीक बनावत ही बहिनी। अब खाली इहै लिलंगे सरसोईया रहत है। अरे कि तू अंगुरी चाट लेबो, अतना बढ़िया बनावत ही हमार बूढ़ा। अरे बहिनी, यह महीनका सरसोईया लइके जइहें बहिनी, और काट के धोए के धइ दिहें बहिनी, चुरे के। यहाँ जब चुर जाई बहिनी, तो पनिया पूरा छान के बहाई दिहें। फिर बहिनी, धनिया, मिर्चा, लहसुन कुल काट के छौंक दिहें। फिर ओकरे ऊपर से हरा धनिया काट के डाल दिहें, मिर्चा, लहसुन कुल कुचा कुचाई के हरा डाल दिहें बहिनी, बहुत नीक लागत है। राम दे बहिनी, कहिथे अतना नीक लागत है सगवा कि मन बरत है मन। आज बहिनी वैसे हमरो मना कहत है बनावे के। लइ जाइत है आज वैसे हमहू बनैबे अपने बूढ़ा ख्यान। चलित है बहिनी, थोरे कर मुरई पाता वाता कुल खुपट लेबे, भैंसी के हरियरा हो जाई, फिर ओकरे बाद में लाही पाता खोल लेबे, लइ चलबे बनैबे, आज सगवे बनैबे। 3:30 बजे, 3:30 बजे दुल्हे जरूर मिले ना। 3:30 बजे, हाँ, 3:30 बजे, 3:30 बजे दुल्हे जरूर मिले ना हो, 3:30 बजे। अरे ये दुल्हनिया, का करत हस रे? का हो चाची, है हरियरा काटत रहन। ते ना, यह लाही पाता वाता कुपुट लइ जाई, हरियरा होइ जाए भैंसिन कइहाँ। का रे दुल्हनिया, का करत बाय तोहार बुढ़िया? उ ना आइ पावत ही हरियरा काटे खोटे? का पठाई दिहेसी? अरे चाची, जनते ही हो अब बूढ़ पुरनिया होइ गइन, त वही के मारा हम कहेन कि बैठो अम्मा, तू घरे रहो, अब हम जाइत है लाही वाही में की अब मुरई उरई पाता तक खोट के लेबे, हरियरा पात होइ जाई। अरे दुल्हनिया, हम जानित है, तोहार बुढ़िया जान बूझ के तोहका पठावत हिस करे कइहाँ। अरे ओकर करे ओरे मन नाई कहत है। उ शुरुए से तियस्कतइन बाय, शुरुए से नाई कुछ करत धरत रही। अरे हे, अब तो दुल्हन तोहरे सभे आइ गयू। आ पहिले जब तोहरे अम्मा के बुढ़िया रही, तब बहिनी वही कुछो नाई करत रही। अरे हमरे सभे आखिर में बगलिए तो रहित है। अरे उनके हम शुरुए से देखित है। आखिर यह तो नाई है कि दूबर पातर ही, का करे, कमजोर ही, कई ना पइहैं, मोट टाट ही तब्बो नाई करत ही, तू ही सबसे करावत ही कुल कमवा। अरे बढ़िया खाए पिए टनाटन ही, मोट ही, तो कौनो घंटा है, कौनो जरूरी बा कि 24 घंटा खटिए पइहाँ बैठी रहा? अरे कुछ करा धरा करे। बतावा बहिनी, पतोहू पठाई देती खेते हरियरा पात लावे, अब अपना घर मा बैठी रहत ही, बताओ ली हाल। हम्मे देखत है दुल्हन, अरे हमरे पतोहे कइहाँ आवत जात 6 साल होइ गवा। अबहिन हमार पतोह खेते के मुँह नाई देखिसी। हम पूरा काम अपना करी थे, अपने पतोह के नाई करी थे, नाई निकल दी थे बहिरे वह का बहिन हम। ई बता दुल्हनिया, तोर लड़कवा कहाँ बाय? चाची, उ लड़कवा हमार गइल बा स्कूले, वही के टिफिन उफिन मा भिड़ान रहन, और किंचा बूढ़ा के गोड़ वोड़ दबायन, तब छुट्टी पायन, तब किंचा इहे आयन है। अब देखो दुल्हन, का तुहार बूढ़ा यह नाई कह सकत ही कि लड़का कइहाँ तैयार कर दिए, टिफिन उफिन बनाए दिए, पठाई दिए स्कूल कइहाँ, यह नाई कह सकत ही? नाही चाची, उ सब कुछु नाई करत ही बूढ़ा हमार, हम सब अपने कइ लीत है। आई जाओ दुल्हन, बड़ाई नाई करित है, लेकिन हमरे खतन क्या करी? हे, जानत है दुल्हन, 5 किलो डब्बा घिउ रहा, आ हम लाई के निकाल के धई दिहन। कहन ल्यो, दे दो लड़के वाले खाए, अपना सब खाओ पियो, का करबे धई के? जानियो दुल्हन, हम कहन कि ल्यो, जतना गदहरा खाए मांगत जाए, उतना दियत जाओ। खाए पिए के ताई बिल्कुल रोक छोक नाई है दुल्हन। लेकिन दुल्हन, हम्मे लागत है कि तोहार बुढ़िया यस नाई है। जानी चाची, अब बतिया खोद दिहु है, तब बतायन दीत है। हे, इतना घिउ, मतलब ई 2 किलो घिउ रहा एक डब्बा भर के। हमही माठा मारेन। अब हमार बूढ़ा वका लइके जाइके अपने बसका मइहाँ रख लिहिन। अरे ना हम्मै लोग का दिए, ना हमरे गदहरन कइहाँ दिए। अपना रोटी मइहाँ चभुअड़ चभुअड़ दुनो टाइम खात ही। अरे चाची, का मजाल बाय कि किंची भर हमरे लड़कन के हाथ अब धई दिए। नाय, हमरे बुढ़िया तो नाय देखे, आ हमही माठा मारन, हमही बटोरन नहा। अरे का करबू दुलहिन, केहू केहू के आदत होत है। मार के चूर रहत ही, कंजूस होत ही। का हो, ई बतावा दुलहिन, अरे का मर जाबू, लइके जाबू? खाए पिए तो साथ है। खाए पिए दो गदहरन कइहाँ, अपना खाओ पियो। वाह तो चाची। अरे चाची, जो कहूँ आपन पैसा लगाए के सब्जी उब्जी मंगाए ढारो, तो जैसे काटे पीटे लागो, तैसे कहिया थोरिन काटे थोड़े, आओ थोड़े तेल डायो, और जो कहूँ मार के तनी भर ज्यादा होइगा तेल ओल, तब चाची थरिया उठाए के बहाए दी है, हमार बूढ़ा थरिया उठाए के बहावत ही। हाँ? अरे रे मोरी मैया, ऐसे करत ही मोटका जीजी। जाओ बहिनी, कैसे तू सब उनके साहत हियो, ऐसे रहत हियो? और का चाची, तू का उनका जनते हो? अरे खाली बहिरवे से ती वही नीक देखात ही, अंदरवा का ही वका तो हमरे सभे जानित है, का जानो तोहरे सभे। बतावा बहिनी, ऐसे करिहैं जब मैं अपने पतोहन के साथे, तब पतोहे कई दिन तक उनके साथे रहिहैं? अब हे चाची, आउ सुनो, अरे एक पौवा दाल मंगइहैं, तब कहिहैं कि अतने में चार जून बनायो। अरे चाची बताओ, एक पौवा दाल मइहाँ हम चार जून बनइबे तो कैसे परसब खवाइब सबका? बतावा, यही मेर घर चलत है? अरे नाही बहिनी, यही मेर नाई घर वर चलत है। अहे, तोहार देवरनिया का करत ही बहिनी? अरे चाची, देवरनिया हमार पढ़ाई करत बाय। उ कहत रही कि हम पढ़ वढ़ लेबै तब करब। अरे रहै दे रे दुलहिनिया, कहाँ तक के ते अकेले करबे? एक दिन अपने बुढ़िया से कहि दे। हाँ, कहि दे, कहि दे कि कहा हो अम्मा, एक जन का तू महारानी बनाए के रखे हियो, आ हमसे खटावत हियो हम्मै। कहि दे कि हमका फरके कहि दियो। हाँ? सही चाची, अरे हमहू नैहरे से 12 पढ़ के आयन है, लेकिन ई नाई कहिन हम्मै कि ला वहू कहिया पढ़ाई वढ़ाई दी, मास्टरी उस्टरी कराई दी। और देखो वहका पढ़ावत ही। अब का करबो दुलहिन, तोहार बूढ़ा वैसे हइये हई, शुरुए से ऐसे हइये हई, शुरुए से दुई अखिया ही करत चले आई। हम तो कहित है दुलहिन, तू सीधे सीध कहियो कि हमका अलगाई दियो। हमार कहा मानत रही तो तू अलगेन होई जाओ। अलगे होई जाबो दुलहिन, तो जवन मन कही जवन बनैबो खाबो। अब आउर तो आउर, जवन तोहार मनसेधू कमाए कमाए के तोरे बूढ़ा के दियत हैं, उ सब तुहैं दीहैं। तू अपना धरबो उठैबो, मलकिन अपना बनबो। हाँ चाची, तू तो सही कहत हियो। अरे हम तो सही कहते हन बहिनी। अरे बहिनी, तोहार मनसेधू अकेले कमात है और तोहरे मनसेधू कमाए कमाए बूढ़ा के दियत है थपियाए थपियाए, और तोहार बूढ़ा सबका बाँटत ही। अब और तो और बहिनी, तोहार नंदिया वही दिन आई रही देखे नहा। अब हे बहिनी, दुई ट्रैक्टर सामान भर के तोहार बुढ़िया तोहरे नंदिया सथवा तोहरे नंदिया के पहुँचवाई सी। अरे बहिनी, जितना तू सहत ही उतना कोई सही वही नाय। अरे बतावा बहिनी, सास ससुर देवर नंद देवरान सबका सम्हारत ही, ऊपर से तोहार कौनो कदर ही नाय। अब बहिनी, तोहार बूढ़ा का करत ही तोहरे साथे? अरे सब ढुआई ढुआई तोहरे नंद का दियत ही, तोहार कौनो कदर ही नाय। बताओ चाची, तू ई सब बतिया समझत हो, आखिर मा हमार बूढ़ा काहे ना ई बतिया समझत ही? का उनका नाई देखाए परत, उनका नाई जनात है? हम तो कही है दुलहिन, जा सीधे जाओ घरे, अपने बूढ़ा से कहि दियो कि हम एकमा रहब वहब नाय, हमका अलगे कइ दियो। सही कहत हो चाची, हरियरा फरियरा गए अपने ऐसी तैसी में। चली थे यही लागे बूढ़ा से कही थे कि हमार अंते कइ दियो, अब हम रहब ना एकमा। तीर बढ़िया निशाने पे लाग बा। अउर का दुलहिन, अरे अबलिक तोहरे जगह हम होतेन ना, तो अबलिक कहिए ना भंडा फोर के धरतेन, कहिए ना अलगे होइ जातेन। जाओ दुलहिन जाओ, यही लागे अलगे होइ जाए। अरे कतनो बुढ़िया कही एकमा होए तो होए ना, अपने बुढ़िया से अलगे होइ जाए, अपने दौरनिया से अलगे होइ जाए। और अगर ना कही अंते हुए तो अंगना में पकड़ के झोंटवा घिर्रायो, बस अपने आप अंते कइ देई। जाओ दुलहिन जाओ। नाही चाची, आज हम अलग होई के रहब। अरे बहिनी, बहुत मोटका उड़त रही अपने बिटिया पतोहे के बल पा। अरे आज तो ऐसन पट्टी पढ़ायन है कि आज तो अंते होई के रही। अरे बहिनी, आज बिना मोटका के झोंटा उखारे मानी ना, ऐसन पट्टी पढ़ायन है। चलित है बहिनी, वही खपड़ा प चढ़ के आज देखित है, आनंद लेत है। पिक्चर चालू होए वाला बाय बहिनी, चलित है, बढ़िया सीन देखब वीडियो आज। आज तो वीडियो फेल है, मोटका घरे जवन आज सीन होई। चलित है बहिनी, वही खपड़ा कूद कूद के आज वीडियो बनाइब, जब मोटका के झोंटा उखारा जाई तब। आज तो मोटका के तुवंद उवंद फूटे वाला बाय। अरे बहिनी, कतना मजा आई देख के। जब सोचन के इतना मजा आवत है तो देखब तब कतना मजा आई। आज तो मोटका गइन काम से। बतावा बहिनी, जब हमार पतोह नाई नीक ही, तब मोटका क पतोह काहे नीक रहै? तनी यहू अरिया देख लिया चटकीला। अरे बड़की जिज्जी। भतार काटो चटकिलिया, आपन बिटिया पतोह सम्हारिन नाई पावत हू, तो आई हो हमरे सास पतोहन झगड़ा भिड़ावे। अरे का जानत रही चटकीला चाची कि जवन जवन हम कहत रहन सब सही कहत रहन। अरे ओमहन मइसी एक्को बतिया नाई सही कहत रहन हम। हमार बूढ़ा इतना नीक हई ना कि खाए पिए ताई घीए दूधे माठक कौनो चीज का रोक लगौते नाही। अरे उ तो हम तोहार असली चेहरा जाने के पाई कहत रहन सब। अरे यहका तो हम जनते रहन कि के बहुत झगड़ालू ही, लेकिन अभी ना जानत रहन कि सबके घर में ते आग लगौते चलत ही। का करी बड़की जिज्जी, हमार पतोहिया हमार एक्को बतिये नाय मानत ही। अरे एक तो कौआ खान मिल गई कोई लही कोई लही, और दूसरे ताई एक्को बात हमार मानत नाई। और तोहार पतोहे इतना समझदार लायकदार ही, इतना सुंदर सुंदर ही, इतना तोहार कहा मानत ही सब, तो हम क्या ला तोरे घर में झगड़वा भिड़ाई दी? जब हमरे हियाँ नाई बैठे तो तोहरे हियाँ काहे बैठे? जिज्जी, तोहार पतोहे सब मिलजुल के रहत रही, हमें ई देख के बड़ी जलन होत रहा, बड़ी हमरे आग लाग रहा। अम्मा हो, इन्हें एक दाई बल भर कूट दियो, तो फिर ये दूसरे घर में आग न लगइहैं। आग लगाए होई फिर तो सोचिहैं। सही कहत हस पतोहिया, जबले